यक्का बेटवा रहिन हमरे, सोचे रहन कवन कवन सपना सजावे के, लेकिन हमरे सपना पा बहिनी पता नाई कौने कुच्छिन कट्टिन के नजर लागी गा कि हमारी बेटवा हमसे दूर हुए जाती। बियाह हुए जाती बाटा हमरे बेटवा के। का बताई हमार बहिनी लोग, भैया लोग, आप सबके तो मालूम होई नजरिया केकरी लागी बाटे। हमारी कल्लू, हमारी कल्लू बेटा। पढ़े लिखे के अबहिन वनिका उमर रहा, बापे के कारण बियाह करे चला है। जैसे लागत है बूढ़ा के नजरिया में बस हमरे बेटवा खुरकत ही रहा, वही के बियाह नहीं करावे के रहा। अपने बेटवा खोजे खबर ही नहीं लेती है। छोटकनू के ना रिश्ता देखत है, ना बियाह कहूँ करावती है। मने हमरे बेटवा कौन जरूरी बियाह करावे के? एक तो पहले से ओकर मन बढ़ा रहा और ये मन बढ़ा के बैठ गई। बूढ़ा टूढ़ाओ, बूढ़ा टूढ़ाओ। तो भगवती माई समेट आए बूढ़ा। धसी जाओ यही धरती में। हाँ, गरिया ले पतोहिया, गरिया ले। तोरा भीतरी का गया, अगर हम गरियाए का शांत हुई ना, तो गरिया ले। जतना गरियावे के वतना गरिया ले रे पतोहिया, नहीं बोलाबे। हमारे बेटवा, अरे हमार दादा, इतना नाज नजाकत से पाले रहनी अपने लाल के, हमारे लल्ला। का बहिनी लोग, भैया लोग, बिटिया के विदाई में मनई रोवती है, बेटवा के बियाहे में रोवती है। हाँ, हाँ, बहुत मनईवा रोवत होइया कि पतोहिया के आवे के बाद ये अपन राजा पाट खतम होई जाती बाटे। लागत है कुल हमार दखनैया सोचती है, लेकिन वो भुलाई गा बाटी। मने ओकर सास या बहिन जिंदा ही जिंदा। आ जब तक ओकर सास जिंदा रहिया, वसे ओकरा बेटवा का दूरी नहीं कर सकती बाटे। भले हम चार गारी जगह 50 गारी दिया हमार पतोहिया, I don't care. हे पतोह रानी, हे, मना बिटिया के बियाहे में रोई जाती है, बेटवा के बियाहे में काहे तू करकच करती बाटी हो? हम सोचे रहन का हुआ थी, का बात है? कही दिया चुपाई जाओ। अरे बहिनी, आग लाग जाए, हमार पतोहिया तो बड़े गुस्सा में लागत है। ऐसन लागत है कि ओकरे मुँह से बात के जगह आग निकरी आग, आ जहरी तो उगले वाली है। का करबो बूढ़ा, अब कुल करतूत तोरे हुए, कुल करनी तू ही किया हो, तो फल तू ही का मिली। सुनाओ, पतोहिया के मुँह से गारी निकरा या तारीफी, कुल ही सुनाओ। नाई सुनबू, तबो सुने के परी। हाँ, अब कनवा तो बंद नाई कइ लेबू, केतना कनवा बंद कइ लेबू, आवाजिया तो सुनाबई करी। सुना भी नाई तो हमारी पतोहिया जबरदस्ती सुनाई, यसे बढ़िया बाटे बहिनी सुनी ली। पता नाई का कहे चाहती है हमार पतोहिया। अब नाई सुनबे, तब बुराई की बुढ़िया देखो, सुनिते नहीं हमारे बतिया। बोल पतोहिया बोल, आपन कान खुल्ला रखे हैं, दिमाग खुल्ला रखे हैं, दिलौ खुल्ला रखे हैं। तुहरी बात जवनी लागे के रही, दिल में लागी, समझदारी वाला बात रही त दिमाग में लागी। अब कान खोले हैं, दोनों कान खोले हैं। अगर बिना काम के बात ही रही त काने सुनब, दूसरे काने से उड़ाई दिया बे। बोल पतोहिया बोल, हम कुल सुनीती है। आए, बोले से पहिले रे पतोहिया हमरे दिलम तोरे बतिया लग गए, लग गए रे पतोहिया हमरे दिलम बड़ा जुअरी का चोट लाग रे दादा, जैसे के मुँह का से मारे बाटे। अहि रे हमारी मैया, हे हमारी दादा गंगा राम, तोहरे बिटिया त अभी आई जाई हटाटिया। बकवास करब बंद करा बूढ़ा टूढ़ा, देख लिया, देख लिया, जौन जौन समनवा तू कहे रही हम निकाल के रखे बाटे नी, अब तो बाटू ना सेटिस्फाइड। का बताई रे हमारी पतोहिया, तनी नीक बाटे, तनी नीक बाटे, तनी नीक बाटे, तनी नीक बाटे कि का बताई, तनी नीक बाटे। हम्मे त लागी दू चार गारी हमहू के दियाबे, हमरे बाप गंगा रामो के दियाबे, लेकिन ते तो गरियाइबे नाई की है। हम पहिले से तैयार रहे, हमरे पतोहिया गरियाई लेते ना, तब हम कुछ नाई बोलत दे नी। राम दे किरिया खाई कही थी है, गऊ किरिया गरियाई दे। आज त हम गरियाई दे, हम सुन लिया बात। हम का करे तुहा गरियावे जाई, गरिया के अपन जबान खराब करी। हमें नाई तुहा गारी दिया के बाटे, हमें पाप नाई लिया के बाटे। जानियो, बूढ़ा टूढ़ा तो भगवती माई समेटे। ये बहिनी लोग, भैया लोग, हमार पतोहिया कहती अपन जबान खराब ही नाई करब, बूढ़ा टूढ़ा पाप ना लूटाबी। अब कसता भी हम माए। अब देख लिया बहिनी लोग, भैया लोग, गरियाइबो ना करे, चोटा पहुँचाई दे हमरे पतोहिया सिखाओ। का पतोहिया सिखाओ? का पतोहिया सिखा बूढ़ा टूढ़ा? तू ही से हम सीखे बाटन, तू ही से। मतलब हमारी बाटा कि अगर केहू का चोट पहुँचावे क हवन ना, भनकउ ना पड़इ ना। प्यार का बोली बोली का मार दिया गोली, तो हमरे पतोहिया सीख, हमरे पतोहिया से। कौनो बाती नाई, तोर मुड़वा बाटे गरम, जाइत बाटे ठंडा ठंडा नेबुआ पानी लइके आइत बाटे, मांग लेबा केहू से फ्रिज वाला पानी। हाँ। तू से जब कहा फ्रिज लइ ले, फ्रिज लइ ले, तो कहबू नाई फ्रिज नाई लेबे, कहा फ्रिज ली, ठंड पानी नाई पिए के चाही। अच्छा ठीक ही बाटे, अब तोर माथा गरम है तो अब की गर्मी में हम तोका करती फ्रिज खरीद देबे, चाहे जैसे खरीदी, चाहे अपन गटई में की हार बेचे के पड़े। अरे इतना रुपया नहीं लागत है फ्रिज में जितना तू सोचती बाटे, 10-15 हजार, 20 हजार का फ्रिज I जाती बाटे। बढ़िया बाटे, गटई के हार बेचाए। रहाई जब रहा, मीठ मीठ बात बोल के ना हम फंसावा ना फुसलावा ना, फुसले वाली इंसान नहीं होई हम। अच्छा ठीक है, इतना गुस्सा ना कर हमार पतोह रानी हलवाई के बिटिया। ठीक है, हम जाइत बाटे, पहिले तो हम मटका के पानी लाई के देबा, मटका का सोने सोने पानी पिया मटका का, नीक लागत है जानियो। हाँ, फ्रिज के पानी में कानी का रखा बाटे, नेबुआ पानी लइके आइत बाटे, ता दिमाग शांत होइ जाए। हाय, जाती हूँ मैं, जल्दी है क्या, धड़के जिया वो क्यों भला, मैं भी डरने लगी। पतोहिया मुझ पे भड़कने लगी। हाँ, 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 हाँ। ए दखिनाही, दखिनाही, हम का सुनित बाटे, कलुआ के बियाह करावत हा। अरे हम बाप होई, हम हुए नाई देबा कलुआ के बियाह, जानी। दखिनाही, कही त बाटे, हमारी बात तुहें सुने के परी, सुने के परी तुहें हमारी बात। अगर हमारी बात नाई सुनबू त जानत ही नाई हम केस कई देबै, केस। काया, तू हमरे पे केस कई देबा? या बीरंदारी, कही ती है। काव कहती बाटे, काव कहती बाटे, बताओ तब। कायदे में रहबो त फायदे में रहबो, नाई त जानत ही नाई है, टंगड़ी वंगड़ी हम तूर देबै। भुलाई जाब कि कब तुहाँ से हमार बियाह भय रहा। हाय रे हमारी दादा, यतना अत्याचारी हो अपने मर्दे पे। तोहरे घतनी कौनो मेहरारू करत वही हो भला भाई, ऐसा तू करबू अपने मर्दे के संगरी? अरे वही तोहारी, वही मर्द वही तोहारी, जानत हौ? काव कहती हैं, भतार वही तोहार। जतना तोहार हका बाटे कलुआ पे, बाप होई वकरी, वतने हका हमरो बाटे। ढेर बोलबू त पटक के मारब, पटक के, तोहार बाप ही नहीं यहाँ बचावत। का बोले हो दाई जुरू कई पूत? का बोले तोहार बेटवा? अरे नानी लोगन के घर में लावे से पहिले सोचे के रहा। हम सोचब, हम सोचब, तू ही दू दो मिलन के लायक बैठाई हो ना हमरे घर, हमरे कुंडरिया मा नागिन बना बना गुलटिया गुलटिया, हम सोचब, तू हमार बियाह कराई दिहु दूसरे से, हमार जिंदगी तबाह की, हमरे बेटवा के जिंदगी तबाह करत या महतारी ना, तू दुश्मन हुआ तेरे दुश्मन। हाँ, हम तो कही थी हमरे सात दुश्मनी का है। हमरे सात जन्म के दुश्मनी के तोहरे घतन महतारी ना मिले, तबई नीकी बाटे तू महतारी कम, आ दुश्मनी जरूर होती रही हमारी ज्यादा। नीक बाटे है वीरेंद्र, नीक बाटे, मान लिया तोहरी माई दुश्मन हूँ। अम्मा माने वाली तो कौनो बात ही ना, हमार भौजाई दुश्मन हुआ है, या दुश्मन जुग जुग से हमार होई गई है। खाली हमारा नहीं तोहरा लोगन का दुश्मन हुआ है, कब तोहरा लोगन के बारे में सोची है, खाली अपने बिटियन के बारे में सोचती हैं, बिटियन के बारे में। बेटउए भाड़ी में जाए, पतोहिया भाड़ी में जाए, लड़के पर के भाड़ी में जाए। ललकी, वा ललकी, वीरेंद्र भैया बड़ा सच्ची सच्ची बात बोलती हैं, दिमाग लगावे लागे हैं दिमाग। या बहिनी, बहिनी हमार पतोह रानी, तनिक आँख हमरे बेटवा के दिमाग में भूसा भर दिया होता। का भौजी के बलावती हौ? भौजी हमार साइड ली है, हमार साइड। सही कहती बाटा, हम तोहरा साइड लिया बाए। उहे तो हम कहत ही रहन भौजी। भौजी, बंदूक लइका काहे खेलत हिया भौजी? अरे बाप रे बाप, ई तो बड़ा खतरनाक ही है। खतरनाक ही है, खतरनाक ही है तो आज हम बताई देबा कि खतरा क्या का कहत है आज। का भागत बाटा? रुका, रुका, आज हम तुहा बताई दीत बाटा कि तोहर ललका भौजी केहू से कम में नाई बाटे। तोहरे माई लगन के त ठेकाने पे लगाई दिया बाटन। वसरिया तहार हुआ। हे भौजाई, तू चाहे जका मना वका ठेकाने पे लगाव, लेकिन हम्मा छोड़ दे भौजाई, हम्मा छोड़ दे। हमें तोहारी का बिगाड़े हयन भौजी? या भौजी, हमरे एक ठो बेटवा बाटे, हमारी जब तो ओकरे सर से बाप का साया छीनी जाई भौजी। भौजाई, हमरे बारे में ना सोचा तो हमरे मेहररुआ के बारे में सोचा, विधवा होई जाई भौजी, विधवा। या दखिनाही, अम्मा, बड़की भौजी, अरे क्या तब कहो, कहो कि हम्मा ललका भौजी ना मारे। छोड़े ना ललका जीजी, छोड़े ना। तू है हमारी कसम बाटे, आज इन्हें दौड़ाए, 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 पूरे गाँव में दौड़ाए के मारब। आज हम कुछ ना बोला। हाँ पतोहिया, हमहू नहीं बोला बे। मारी, मारी जहानी करे खोए तहानी कर, काड़ी दही जरा कई पोती का। ये ललका ना गोलियां मारा, लेकिन कौनो ऐसन जगह मारा जहाँ से दर्द ना होए दर्द। अही रे हमारी दादा, इनके लोग हमारी भौजाई हुआ, माई हुआ, नाही, नाही, कसाई हुआ। मने मरहू कहत हैं और कहत हैं दर्दियउ ना होए दादा। हाँ, तो सही तो कहत हैं। अपन जनवा बचावे चाहते हो तो भागो। जतना दूर भगबा, उतना निसनवा हमार सही लागत बाटे। जतना दूर भगबा। हम भगबा ना करब भौजी, हम कहूँ जाके लुकाई जाइती है लिया। ना भौजी, ना करा हमार पिछवा भौजी, ना करा पिछवा, हम कुछ नाई किहन भौजी, हम्मे किरिया खाई थी, हमारी किरिया, हम्मे कुछ याद आए नाई बाटे। या बनरू, करिया।